अरे हमरे सैया थानेदार, अब डर काहे का? हमार मेहरुआ फोन किया है, जौने से हमार सदिया होए वाला है। हेलो, हाँ डार्लिंग। अरे बस यहीं घरे हन यार। का? कि हमरे गउँवा के जे तो गए रहा तोरे घर जे? पंकज भैया? फोन किया रे रथी तोहरे लगा? का करे? हाँ? का के? अरे यार, यार दोस्त हो, जब हम कहते तनी बा हँसी मजाक कइलिन तो का भवा? हाँ? अरे कुछ लरी मोटी टूट गया यार, सदिया तोहार हमसे तय है, बिहावा हमसे होए के तोहार, यार दोस्त हो गाँव के साथे रहते, कई दिन में मजाक तो का हो? बहुत खराब खराब बात कहत रहे। अरे यार, यार दोस्तों चलत है तना। का? रोजे जाते तोरे घरे मोटरसाइकिल लेके मैं गाँव में कहीं? ए, सुनो, पहले हमार बतिया सुनो यार। अरे यार दोस्त है, उन्हों का बोल सकित है हमारे? अब ई मानो, अब मान लो तोहार कोनो सखी सहेली ही, अगर हम उनसे मजाक कर दी, तो कोनो गलत काम हो जाए यहाँ? का? अरे यार, तोरे बहिनिया से मजाक करे रहे हुए? यार, हम ही नाहीं कहते। साली आधी घरवाली होती है। हाँ? हे, एक काम करो, हम जाइत है संदीप भैया के लगे ना, ओकरे बाद मा फोन करो तो हम करित है। संदीप भैया तई पता करी तब बताई उन्हें, पंकजो भैया, ठीक है? हाँ, ठीक है, हम तनी भर जाइत है संदीप भैया के लगे, तो ओकरे बाद मा हम फिर बात करित है तुमसे, ठीक है? बताओ, इनके ऊपर हम विश्वास किए ना, और ये यही मेरे काम करते हैं। इनका एक दिन हम ससुराल का अपने लेके चला गए पंकज भैया के यहाँ, ये रोजे हुए राउंड मारे लगे लेके मोटर से। संदीप हो, ए भैया संदीप, तई हियाँ आओ तो हो। के हो भैया? भैया जय राम जी। जय राम, जय राम भैया। और? अरे और तो ठीक है, ये बताओ कि मने तोहरे भैया पंकज का ऐसे चाहिए यार। का पंकज का? पंकज का? हाँ। हमरे मेहररुआ के फोन आवा रहा ससुराल, जहाँ हमार बिहावा होए वाला है। अच्छा। एक दिन उनका हम अपने ससुराल लेके चला गए कि भैया चलो तो हम मिले चली थे मेहरारू से अपने, मोटरसाइकिल लेके तू खड़ा रहे हो। अच्छा। अब तुमका बता दे भैया, वहीं रोजे हुआ जाए जाए के और गाँव में राउंड मारते मोटरसाइकिल, तो मेहरारू से नहीं हमरे मोबाइल का राती लगा लगा बतवाते हुए हैं। ऐसे गाड़ी चले चाहिए, ऐसे विश्वास करे चाहिए। अब भैया तब महन हम का कह सके थे? का कह सके? गए रहा। हाँ। और दिन एक दिन वो गायब रहते भैया, आवत ना, संझा खाए को होत है तब आई और सुबेरे खाए को होई तब आई। नहीं तो हम उनसे यह पूछा चाहित है कि हित व्यवहारी क्या है काम होत है, कहियो पकड़ा जावा जाई और मार पीट दिए कोई गाँव घर के, कोई कहीं हम या उन्हें, तो का होई, वहाँ इज्जत रह जाई हमरे लोग के? अरे अब का कह सका जात है भैया, लेके तू गए और अब तू जानो। कौनो बात, बताए वो तो हमें बहुत बड़ी हम गलती कर दी हन। घरा है भैया कहाँ? घरा कहाँ, कही तो है कि सुबेरा खाए को तब आवत है और रतिया में खाए को तब आई। हाँ। बाकी गईबे रही। कौनो बात नहीं, उन्हें अगर मिलिहे ही तो बताइ दियो कि तुमका कमलेश भैया बलाइन है, ठीक है? उधरिए हुई दुकनिया के लंगिया। बस ठीक है, हम जाइत है भारी है। जा हुआँ देख लियो। ठीक है, हम जाइत है, उन्हें बताइत है। जाओ, जाओ। बड़का ओकरा घूमत है। देखी ते हैं कि नाहीं है पंकज भैया। पंकज भैया, ए पंकज बाबू। का बा हो भैया? ओ भैया, नमस्कार भैया। भैया नमस्कार, नमस्कार। और का हाल चाल है? अरे हाल तो ठीक है दोस्तवा, जवन की हो तवन ठीक है। का भा? का भा? तुहे नाहीं पता कि का भवा? अरे कवन पता हमें कि का भा, कहाँ का भा, आज मलकिन के हमरे फोन आवा रहा, जैसे हमार सदिया होए वाला है। तब भौजी का हाल चाल? का हाल चाल है? रतिया भर बतुआत हो तब नाहीं हाल चाल पूछ पावत हो। अरे, के कह दिया भैया तुमसे हो? के नाहीं कह दिन? तू का जानतो कि हमार मेहरुआ बतइबे ना करी जौन जौन तू बतुआत हो वसे? हैं? नहीं, नहीं भैया, हम ना कभो फोन करी ना कुछ करी, कैसे कह कौनो भैया, सही कहत हैं लोग कि आजकल के जमाना में कोई के ऊपर विश्वास ना करे के। तुका विश्वास करके हम अपने ससुराल ले गए ना, तो तू आपन उल्लू सीधा करे के चक्कर में हो भैया ना। नहीं भैया, ई तो गलत कोई कहा, चाहे जे कहा, ई गलत बात। गलत कहा? हाँ। ई हमार मेहरारू हमसे कहिन, तू मेहरारू के हमरे राती के फोन लगाए, बतुआत हो कि नाहीं बतुआत हो? अरे, वो कहूँ रांग नंबर लाग गा होई, गलती दब गा होई बटन। अरे, हमरो रांग नंबर, रांग नंबर एक चक्कर लागी, दुइ चक्कर लागी, बार बार हमरे मेहरारू के लगा तोहार रांग नंबर लागे चाहे गलत नंबर। ऊपरे रहा होई नंबर लाग गा। कौनो बात नहीं। और तू हमरे सरीवस का कहत रहे हो? सरीवस? हाँ, वैसे याद करो का कहे हो है? अरे भैया, हम बतुआबे नहीं कहिथे तो का कहबे हो? बतुआए नहीं। तुमसे वो नहूँ। कहत है कि साली आधी घरवाली होती है, तू पूरा घरवाली ओका बनावे के चक्कर में हो ना। नहीं भैया। अरे हम सब समझे, जता गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, श्रावस्ती, लखनऊ, ये जतना है ये एरिया वाले, यूपी बिहार का जतना लौंडिया, सब के हम जानित है। एक चक्कर ससुराल का घुमा लेन, तू अपन उल्लू सीधा करे के चक्कर में हो। नहीं भैया, ई चाहे जे होई, दोस्ती में खाली दरार हमरे तोहरे डारत है बस। अच्छा। हाँ। नहीं तो हम बताइ दिहन। हाँ। हम कहन मेहरारू हमार फोन किन, हाँ। कहिन हमरे बहनियो कहत हैं कि साली तो आधी घरवाली होती है, हाँ। आ हमहू कहत हैं कि भाभी का हाल है, हाँ, हाँ। डार्लिंग का हाल है। हम कहन ये सब मजाक हो, चलत है, चले। मान लिया कहूँ दे दिया गलत नंबर, हाँ। तो सवाल है। नहीं, हम कहन कि मजाक हो, देवर लागे करत है, करे दे, उनसे का मतलब? बस। तो हमहू सीरियस नहीं लिहन, लेकिन तो बियाहवा कब तक है? बियाहवा अब का हो, बस यहाँ निराने चला आवत है। हाँ। हाँ। तो लई चलो जल्दी बारात रात। बारात तो लई चलबे। हाँ। हाँ, बन्हाए कम से कम 15-20 ठो। हाँ। ए, भट्ठा ट्रक ईंटा ढोवे वाले। हाँ, भर देबे हम सबका।